हे अम्मा। अरे उनरा पापड़ बनावे का है। आई कितना बजा है, रात के निकल लीन है। अरे अम्मा, रात ही कहाँ 4 बजी का। ढूंढते हैं हम तुमको दर बदर, कब कहाँ कभी मिलोगे हमसे हमसफर, तुम निगाह में, तुम ख्याल में। अम्मा, अम्मा। हाँ, का है, कुछ कहत ही का बिटिवा? अरे मैया, कहत ही कुछ खाए को हो तो ले आवा, भूख लागी। आई साधु जा, शाम होएन दे, बनाई तब खाएसु। अरे भूख लागी। अरे साधु भैया, साधु जात हियो, कहे तो तोखा तसल्ली न हुई। इतनी बड़ी हुई गई, लड़िका बच्चा हुई गई, लेकिन तोरी आदत में सुधार न भा। अब तुम ज्ञान प्याला। अरे ले भैया, नहीं कहती हूँ कुछ। देखत हियो का है खाए का। है ना तो या जरा थी, अहू नोथे कहियो छिपकलिया तो वह जरी। मोह तो आफत ही हुई जाती। छोटकीवा। जी दीदी जी। आ तोखा तोर ससुर दिखाऊं। कहाँ? अरे वैसी नहीं महारानी, ऐसी, ऐसी देखो। कहाँ? या देखो। हाँ? दीदी जी, you are so funny. काहे का फनी? मैं कोनो मजाक करत हियो का? देखो, ध्यान से देखो, बाबूजी ये मेरे पापड़ हस है ना, दिखा रहे हैं ना। दीदी जी, मुझे नहीं दिख रहा, मुझे तो पापड़ ही दिख रहा है। तू है बैलानी। का हुई रहा है चिलिया मुंगिया? दीदी जी, मम्मी जी से पूछूं क्या? शायद उनको दिखे। अरे नहीं, यह तो मोखा मरुआ में लागी। अरे का हुई गा? मम्मी जी, दीदी जी कह रही हैं कि ससुर जी को देखो पापड़ में। आई पापड़ आए। दुल्हन, पापड़ निकाल, थोड़ा खाए जाए। मतलब मोर सास सुनेस नहीं नीके, ध्यान नहीं दे पाई। आ नहीं तो चिंटुआ के दुल्हन आज मोरी आफत कीन तेस। ये दहिजारिन बिल्कुल बोंगा है, सही है। मम्मी जी, मैंने कुछ कहा, आपने सुना नहीं? का कहा है? अरे चुप रहो बहिनी, चुप रहो, तोर हाथ जोड़ो, पाँव छुओ। कुछ नहीं मम्मी जी, शायद पूछना नहीं है वो, मैंने गलत पूछ लिया। का कहा करत है तू? मोखा तो तोरी बात ही नहीं समझे आवती है। काहे छिपकलिवा, तोका समझे आवा का? सही कहती अम्मा, मोरो नहीं समझे आवा। अरे जा ए, थोड़े पापड़ निकाल के लाओ, मोर मन कही रहा है खाए का। हाँ बहिनी, निपटा द्या त्योहार के पहले ही। एक एक मरी मरी अकेले बनावा हूँ, फिर अकेले सुखवावा हूँ, कौनो छुआई नहीं दीने साए। अब जैसे तैयार भे सूख के लपका लागी जीभी। का धीरे धीरे बुरबुरात हिया, कुछ बोली ना। अरे अम्मा, मैं यह कहत हियो कि खाही का है, त्योहारे के दिन जब बनाए जाए, निकाले जाए, तब खा लीन्हो। आई खाए का मन आज है और कहत ही त्योहारे का खा लीन्हो। तोखा निकारे में का समस्या है? ला भाई, मैं ही निकाल लाऊं। हाँ, काहे नहीं, काहे ना निकाल लइहा। अम्मा, मोखा निकारे में समस्या नहीं है, लेकिन खत्म हो जाइए। अभी त्योहारे कहिया ले नहीं आई, अब मैं बार बार बनाए ना पाई हूँ। आई बनाओ, मैं काहे बनवा ले हूँ, अगर ऐस बात है तो। आलू चावल तो लगी है, बना लीन जाई। काल बाजार ते आलू मंगा ले हूँ बड़ी बड़ी, तो बना लीन जाई मिल के, ना ठीक रही। अब बनवा ले हा तो ठीक है, ना बनवाई है तो ठीक नहीं है। बनवा ले हो जाने, परेशान ना हो। तू छान के और लेके बाहर आ। हाँ अम्मा। अब का मोहे का ताके है बहिनी है? तोरे हे मारे है सब है, तोही का ससुर देखावे के चक्कर में मैं लेके बैठ के हूँ, और नहीं चुप धर देती हूँ तो ना कोई जानत, ना देखत, ना मांगत। दीदी जी छी, आप कैसे आरोप लगा रही हैं मुझ पे? What you mean आपकी वजह से? मैंने आपसे कहा था कि ससुर जी को दिखाइए? हाँ ठीक है, ठीक है। काहे अम्मा, भौजावा पापड़ लावत ही कि नहीं? आई कही तो आई हो, कहती लावत ही हो। पहिले तो टारस कहा थी कि वा त्योहार के पहिले खत्म हुई जइहैं, फिर का हुई, मैं ना बनाई हो या वा। हाँ, काम चोरन के काम है कितना, सोचती ही बनावे का ना पड़ जाए दोबारा। अरे तो महू कह दीन हो कि अबे ले आओ, बाद के बनवा दे हो। हाँ तो मोर राम ना बनवाई है जो तुम सोचा। कल्ली हन पापड़ बनावे नहीं आई नहीं। पापड़े बनावे खो तो ससुरारी है मोरी। मोर सास जो उनका बहू कह दीन से कि दुल्हन पापड़ बना लिया, तो महू साफ कह देती हूँ कि अम्मा पापड़ बनाए बनाए ना पाई हूँ मैं। बाजार से मंगा लिया तो छान दे हो। इतना मोरे लगे बूत नहीं है कि मैं पापड़ बनावे बैठूं। अरे तू ठीक कहत हिया, मंगा ले बाजार ते, का दिक्कत है? तोहरा जीव आफत क्या रहे का? हाँ वह तो लीले घर भर, अब बनाऊं मैं अकेली। बिटिया चिढ़ेस ना, लेकिन तोर सास है एक नंबर के कंजूसिन। आई मैं काहे का चिढ़ियो अम्मा, सही कहती है। ओखी गांठी ते कबहूँ 1 रुपया तक नहीं छूटत है। अरे तुम का कहती हवा, मूड़ मिसत ही ना जब खोपड़ी गंदे हुई जात है बाल, तो माटी ते धोआवत ही। 1 रुपया के शैम्पू नहीं मंगावत है, तो अब पापड़ का मंगाई? मैं जानत ही रहूँ मोर खून पी है, एके मारे मैं कहाँ चल लेहूँ, हिन ते निकल लेहूँ, वह ठीक है। अरे तू नीक की नहीं बिटिया। का हुई गा अम्मा? आई कलीवा के सास नंदन के यह बात होती छकाए हैं। हाँ मोरी ही सही हुई है। अरे मतलब आई ना करा चाहिए उनका ना। कल्ली बिट्टी बिचारी इतनी सीधी साधी नीकी, एकदम गऊ हस। कह बिट्टी। कबहूँ बिचारिन के कहूँ तो लड़ाई न भी हुई आज तक, वही सासे नंद परकाला हुई है। वैसे कौनी बात क्या लड़ाई भी है? अरे लड़ाई फड़ाई नहीं भे, बैठे बैठे खाए का मंगती ही, सोचती ही कलीवा पापड़ बनावे और महतारी बिटिया बैठ के खाए। पड़वा हंस। अच्छा मोरे ही सही। अरे मतलब मोरे सही नहीं मिली है ना इनका, बहुत खराबी मिल गई है। भगवान करे मोरे ही ऐसे उनका मिल जाती तो बन जात। तुम ओखा ताना दई रही है कि तारीफ कई रही है? मैं तो तारीफ कई रही हूँ अम्मा, तुमका ताना लागी रहा है का? को जाने। ले अल्लाह, फिर तुमका पता हुई कि तुम नहीं नीकी हो। जा अच्छा दरद जा, बक। मौका मिला नहीं कि घुसे लागत ही बीच में। ठीक है, जात ही अम्मा, खा लिया, लेकिन बनवावे का तैयार रहो। दूसरे का कहती हैं कि बैठे बैठे खाए का मांगती, और अपना महतारी बिटिया पसरी रहती हैं तो कुछ नहीं। पापड़ के चक्कर में कलीवा चिटी केहे ना आके बैठी। महू ये सूपनखा ते पापड़ बनवा न लीन्हो ना, तो मोरा नाम पुष्पा नहीं। ए नहीं तो, यह है कौन चक्कर में? आ देखा मोरी सास का, कहा थी भले आ गयो, अच्छी शिक्षा दे रही अपनी बिटिया का। पर बहुरिया ते बैठे बैठे मांगी बस। और अगर ई पापड़ न बनवाए ना, तो महू झोला उठा के निकल लीन्हो मइके। फिर मिल बांट के ढोल बजावा रही है त्योहारे में। ए नहीं तो। देखती हवा, चार ठे पापड़ निकाल के धर दिन है तो कई मेर बता थी, कहा थी बनवावे का तैयार रहो। तो कहे दे, एके कहे दे ही, या बनाई है कि माछी बनाई है। तुम झिंगुरवा के दुल्हन का बहू हल्के में न ले, वो कम कलाकार नहीं है। ओखी ऐसी की तैसी, सब छोड़, पहले खा ले। अम्मा, पर रहू का? तो का करो, नाचो का? नहीं अम्मा, नाचा ना, मैं तो यह कहती रहूं कि सो ले, सुबेरे जल्दी उनरी के पापड़ बनावे का है। आई तो बन जइहें, सुबेर तो होए दे, एकदम आफत ही काटे ही। नहीं अम्मा, मैं एके मारे कहती हूँ कि सुबेरे बन जइहें तो घाम लाग जाई, फिर सुखा जइहें। चलो ठीक है, सुबेरे बनावा जाई, जा पर जाके तुहूँ। आओ अम्मा। तुम्हार बहुरिया तो सब आफत ही करे ही। आई सही कहत है बिटीवा, एकदम पीछे पड़ गई है। चाहे लागत है का शंका होए कि ना बनवाइबे का। तुम ते कहत ही ना रहो का कि वही पुष्पा है, कम कलाकार नहीं है। वह पुष्पा है तो महू शकुंतला आई हूँ। महू सुबेर होते निकल ले हूँ खेतवन गई पी। दिन भरे में घूम घाम के आई हूँ खाए के टाइम। तो कहाँ ते बनवा लई मोथे पापड़? महू का लेवा लीन हो, अकेले न चल जाओ। आ नहीं तो फिर वो मोरे पाछे परी। और जो मोरे पाछे परी तो हुई जाई खोखटी। पापड़ पड़ जइहें पीछे और महाभारत हुई जाई आगे। कहे ते कल्ली कहू कि सहे वाली न वही। अरे मैं तोखा साथा लेवा जइहों, काहे परेशान? हाँ ठीक। ले अल्लाह, 4 बजी का बे सोती ही। अम्मा, अम्मा, ए अम्मा। अरे उनरा पापड़ बनावे का है। आई कितना बजा है रात के निकल लीन है। अरे अम्मा, रात ही कहाँ 4 बजी का। मजे की आलू है, अबे तो शुरू कीन जाई तब तो बने पाई 7-8 बजे तक। यही के मारे मैं तुम्हारे लड़िका ते रात के मंगवा लीन ते हूँ आलू। चला शुरू हुई जा। आई या तो मोथे दुई कदम आगे नहीं करी, अब का करूँ? अरे अम्मा टारा ना, चला देर होत ही। कलीवा, चलो। आई मोरे ऊपर जरी ही जाती हुई। चलो दुल्हन, कल्लू बिट्टी का तो लेवा लिया। हाँ, आवत ही वह आई। हाँ, तो वहीं का परी। खाए में तो गपा गप नीक लागी, बनवाहू में नीक लागा चाही। जल्दी आवा, जल्दी।